और भैया, तोहार कुल हिसाब किताब होइ गया सब? होइ गया कुल भैया, बस खाली वह टेंट वाले के बा। हाँ। और हलवाई वाले के बा, बाकी सबके हम पहिले दे के निपटाए दिए। चलो, निपट गया, अच्छा होइ गया। हाँ। टेंशन कुछ नाहीं ना अब। नहीं, नहीं, नहीं। बस। कुल आप सबके आशीर्वाद से जान ला कि बस जौन कुछ बा पार होइ गया। ठीक है। और हो भैया रिश्तेदार। अरे भैया रिश्तेदार, पालागी भैया। भैया, भैया। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। बैठा, पिया, पानी उनी पिया। और बतावा, कैसे आया? का आवा, हम कहा जात रहे यार, जौन बा फोर व्हीलरवा से। अच्छा, अच्छा। हम कहा रहे कि चंदन भैया चली हाल चाल ले ले। नहीं, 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 बहुत निक किया, बहुत निक किया। अब की भैया आपको जौन बा ना चंदन, हाँ, हाँ। प्रोग्राम बहुत बढ़िया बीता जाना, कौनो चीज के दिक्कत नहीं। बस आप सबके आशीर्वाद रहा, जान ले। अब हे, मीठा न दुबे भैया। अरे पूछे जिन, हम तो छह पीस खाए रहे। खाए के जौन खाबे करबे तो छह का 16 खाए वाले मनई रहे। हलेला इतना बनवाई देहे रहे ना। बहुत रहा, ये हार। हमरे जात रहन जौन बा, घरा एक झोरा भर देहे रहन। अरे राजू, हम दो तीन जने पन्नी में देखा लेके जात हैं, वह एकदम बम। तब ये भैया, ओसी का होत है, हाँ। बस भगवान कहे ना, अपन अच्छे अच्छे पार अब के प्रोग्राम तो आज बहुत बढ़िया, नंबर 1 बा, और कौनो चीज के ना झिकझिक ना मिकझिक, जौन बा, नंबर 1 का काम होई भैया, तोहार उपजिया भैया। बस भैया। बहुत अच्छा, खुशी बहुत भाई। चलो फिर, अच्छा हम चली भैया। हाँ, चला। चला भैया, चला। जय श्री राम। चाहिए बनवात रहे पिए। नहीं, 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 चाय जानत है दुबे जी भैया, शुगर के बीमारी है बा इनके। अच्छा, और अच्छा। हमरे जौन बा ज्यादा हम चाय वाय नहीं पी। एसिडिटी रहबे करते हैं। हाँ। अच्छा भैया, पालागी भैया। भैया, भैया, भैया। चलो। जय श्री राम भैया। जय श्री राम भैया। ए सत्या। का? अरे यहाँ आवत, हाँ, कुछ बतावत है यार। कहो। हाँ। तू बाद में बताए, पहले हमार बात सुना। हाँ, बोला। नहीं कहत रहे। हाँ। हर दाएं हम सबे केतना हाथ गोड़ जोड़त रहे ना, हाँ। और केतना कई नाई जियरो निकाल के धाई दे, तबो इनका सबके कमाई लाग रहा है। है, और का? और अब की ओकर आधो नाई भा, ते इतना बखान कई गए, मतलब का हो? मतलब यही बा कि कुल रुपया खेल है। हाँ, यह रुपया न रहत ना, तो यही रिश्तेदार है, हर एक चीज में उंगली उठौते। ई तो देखा गवा। कौनो प्रोग्राम ऐसे सक्सेस ना हो, कुल रुपया खेल है, समझू? सही बात है भाई। कुल रुपया खेल है, यह रुपया न रहे, सूरज के देखा हुआ है, विदाई, विदाई, यह, वह, हर एक चीज में नक्शा तोहरे न उठाए दे, उंगली उठ जाए, बताऊ। जे बेचारे गरीब हैं, वो देखत है, उनका समझ ले कि कतौ बहिन मुँह फुलाए बा, कतौ जीजा मुँह फुलाए हैं, कतौ फूफा रिसियान हैं। सही बात। सबके मनौतो जिंदगी ये जात नहीं है। सबे जौन दोनों जने आए रहेन, हाँ। हरदम केतना मुँह फुलावत रहेन ना। तब पिछली दाईं एक बात लाई ले। केतना झिक झिक करत गए। कहन 100 रुपया बिदाई दिए। बताओ, जब कि 3 दिन में लगातार तीन दाईं बिदाई दिया रहा, कहन 100 रुपया, बताओ, सब दे के बिदाई, गोड़ छुअत इनके से दलिद्र हैं, बताओ। आज वही बखान वही करता है। उहै तो हमहू सुने आज यार। 500, 500 के नोट मिल गए, तुम खुश हो गए। उहै बा यार, भगवान दे हैं, बाबा भोलेनाथ की कृपा बनी बे कि आज सबके भर दिया गया खुशी से, जितना सबके चाहत रहा उतना मन में दई दू। आज वही देखा, वो नहीं रिश्तेदार है, आज तोहार बखान कर। बखान करते हैं, जे तोका कैसे का कहते हैं, कौने आँखी ना आए भावते। फुटियो आँखी ना। फुटियो आँखी ना आए भावते। हम सबे फुटियो आँखी ना भावत रहे। वही सब है, आज सोचे रिश्ते तोहार बखान करते हैं। चलो, बढ़िया। कुल वही जान ना है, खेल कुल वही गांधी जी वाला बा। हाँ। हाँ। बिना वो टकलू जेठम न रहिए, तोहार कुछ काम होए वाला बा ना। आजकल टकलू के महत्व ढेर है। टकलू के ज्यादा ही महत्व बा। हमरे साथ छोट छोट रहे, सब कहे, "भैया, जेकरे घर में टकलू है, समझो बड़ा भागमाना होत है।" हमें सब लगा, जेकरे मुड़े के बार झड़ जाए, वो भागमाना होत है। हम सब वही मानते हैं। तो बाद में पता चला कि ये टकलू है नोटिया वाले। हाँ। चलो, ठीक बा। चलो, तब फोन करके रच के हालो चाल ले लिए। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। ठीक बा?